का हो, कैसे भीज गया? बारिश भय। यार, हियाँ कुछ दिन तो ना दिखाते है, बारिश भय है। हमरे ऊपरा केवल बरसावा का है, बस। यार, नारायण बतावत रहे तो नहवावा जाता है। हाँ, चलबे बराती? चलइया है महू। बराती चलत हा, बतावा, बतावा, मजा लिए आया है। जौन सही है, सही है। आओ, सही है, इतना जड़ात हा, देखत हा यार, कांपत ही ठंडी के मारा, एकदम ठिठुर गया ही। अच्छा। हाँ। तो वह नारायण जाके बता दे, का हो तुमका? बता दे, तबे तो आए हम। यार, ये पता नहीं का होइ गया यार नारायणा का यार, पूरा बेइज्जती करवा दिए तहाँ यार। झूठ बोलते हैं। अरे, कुछ तेल पानी लबू, नहवाए दे बाटू। अरे राम हो, ठंडी काहे का आई गए? मजा आइगा। लाए रे तेलो पनिया। ले। आवा। का बा? पनिया हमा काहे डाल दू? आ, तुहिन तो मंगाए रहे तेल पानी। अरे, तेल पानी मंगाए रहे तो पनिया मा बुतावे खातिर मंगाए रहे तू का? अड़ोर दे हम। अड़ोर देही? का करी? तेल मंगाए रहे, पानी मंगाए रहे, हम जानी का कहते, बुतावे खातिर मंगाए, हम अड़ोर दे। बुतावे खातिर मंगाए रहे यार तू का पानी हम। तो तेलो लगाई लिया। ठंडी के मारा हियाँ कांपत ही हम। ठीक तो है। ठीक है। का तोरे ऊपर अड़ोर दी? का कहत या? अड़ोर दी? आई पानी डाल दिए अम्मा, पानी डाल दिए यहाँ। तो का करी? अच्छा ले तेलवा लगाई लिया। लगाई दे तेलवा। हम लगाई? तो की लगाए? अबे लगा दी। काहे नहवाऊ फिर? हम नहीं नहवाए हैं। बाल्टी पानी रोज धो के बात कहती है ना, हम नहीं नहवाए हैं। ठीक तो है। ठीक है, एक जने का और बोला ले रहू, ओकरे बाद कहत रहू कि तो का करी बतावा? आपको पूरा गौना भरे में बता दे हैं नारायण। तो तू भाग के गा रहे हा, पैरे में लुका रहे तो का करी हम बतावा, बताई ना। देखा बिहान पूरा मोहल्ला भरे में होई है, पूरा सब यूपी बिहार वाले सब जान जाइए। वैसे है ये है तो का करी हम? करवावा को बेइज्जती हमार। वैसे है ये तो का करी? का वैसे रही हम? नहीं। तो का करे लुकान रहा पैरवा में जाई के, नहाई डर के मारा? अरे तो हम कहे ठंडिया चली जाए तो निकलब ओमा से। अच्छा। इतना कांपत हाँ, ऐसे लागत हा हाँ, हाँ, था कि सार एकदम ठंडा भा, जैसे बर्फ। बर्फ हटई। तो छुआवा ना हाथ पे तू। फिर लगा ले, हमका का करे का? हाँ, लगा ले। कपड़ो लाई? हथवा अपन फ्रिज में रख के रहू का? नहीं। तो? नदीवा में बोरे रहे हैं। अबे तो इतना ठंडा है यार। यार ठंडी पड़त यार, लेकिन जबरदस्ती नहवा दी। बहुत डरात है ना नहाई का। पत्ता बारे रहे, हाथ गोड़ सेके खातिर तो लाइक पानी डाल दिए। तो का करी, एक महीना बाद नहाए हैं, हम कहीं कुछ जड़ाए लिए। लाइक पंखा चला दिया, मर जाइए। लाई? भाई लउबू। कहा तो है? हाँ, कहा तो भाई। कपड़वा उपड़वा? कपड़ो बिहान पहिरिया, अब एक महीना बाद उतारे यहाँ तो एक महीना बाद पहिरिया। का लखा था? हमका तुम मारे के लख ले या का? मारे के नहीं लखे, जोन एक महीना बाद उतारे है ना, एक महीना बाद पहिरिया। एक महीना में जैसे पपिस्टा सुखाई जाए, आता है ना, एकदम से चुचुक जात पपिस्टा। ठीक तो है, ठीक है। ठीक है। इतनी देखा तो हम मैल जमी रही, अब उज्जर होइ गया। का खुरपा लेकर वो तू? नहीं। मैल जमी रही, का नहीं कहाँ से? वैसे ही आजकल के मौसमो चलता है। अच्छा। हाँ। हम तो नहीं जानत रहे हैं। 4 दिन ना नहा ना, हाँ। जैसे खौरान कुकुर लागत है। तबे नहीं नहात रहे हैं। कहो, सही से बरतिया चले गया है? का वही है दिखाते हैं तुझे? मेहरारू जना है हमका। अरे तो मेहरारू है, तू जाता है बरतिया नहीं लेके। तोरे मेहरारू है? नहीं का गौना भरे कहीं? तो आराम से बता सकते, काहे मारत? नहीं, वैसे मजा लेता है ना, वहीं चलते ही वहीं नारायण मिलिए रास्ता में ना, तो आज उनका हम ठिकवा देता ही ढंग से। का भवा? का बा का? बराती जाए कहता है। का करे? कहता है और बियाह कर लिया। ज्यादा ना तंतिया नहीं तो मार देब महू। बहुत तुम्हारा तिया। हमका काहे बिना लाया? देखे खातिर। अच्छा, चला बैठ के फिर देखा। देख ले तुमका। अच्छा। हाँ। फिर हम जात ही, तू दूसर लावे जाता, फिर हम चली जात ही। तो दूसरे की जुगाड़वा तो करवाई दे फिर। और तीन ठी गदेलवे जौन है? गदेलवा यहीं रही है। अच्छा। हाँ। उन्हों सबका लेके जाता ही। ले जा फिर। हाँ, अकेले रहा। जा ले जा। हाँ, नहाते होते थइये नहीं। जा भागा। एकदम गंधैला यहाँ। जा, जा, जा। जा, अब हम नहाब ना फिर, जा। जा। अब ना जाब लेकिन। वहू रहे, हमहू रहबे। सीधी अंगुली घी नहीं निकलता है। टेढ़ी, टेढ़ी कइ दे ना। कौन है, क्या करे, गरम नहीं कर सकती का?